जब से टेलीफोन मोबाइल के प्रचार होइ गवा, जब से टेलीफोन मोबाइल के प्रचार होइ गवा, तब से डाकिया बेचारा बेकार होइ गवा, तब से डाकिया बेचारा बेकार होइ गवा। मंगरू मोबाइल से मिर्चा मंगावे, घुरहू मोबाइल से गाना सुनावे। मंगरू मोबाइल से मिर्चा मंगावे, घुरहू मोबाइल से गाना सुनावे। चिथरुआ के मोबाइल पे अधिकार होइ गवा, चिथरुआ के मोबाइल पे अधिकार होइ गवा, तब से डाकिया बेचारा बेकार होइ गवा, तब से डाकिया बेचारा बेकार होइ गवा। अब तनी आपै लोग बतावत जाए भइया, जब से मोबाइल निकर आए, कै जनी चिट्ठी चौपाती भेजत हिन? एक समय रहा सब केहू चिट्ठी क अगोरें, जब डाकिया जाए त जाके सब छोप लें, लागत बा हमरहू चिट्ठी आए बा का। और वही दरी पे अब देख लेव, डाकिया बैठ के अगोरत है कि केहू जनी चिट्ठिया पठवे, जाके दे आई। का किहा जा सकत है भइया, जमाना के साथे साथे सब कुछ बदल जात है। अबहिन दके जात बा चिट्ठी लिखे, मोबाइल उठाइन, हाल चाल पूछ लिहिन। लेकिन एतना जान रखो भइया, चिट्ठी से प्रेम बढ़त रहा और मोबाइल से झगड़ा। अब कहिबो कैसे, तो उहो हम बताए देत हई। तनको अगर घर में कुछ भय, मेहरारू तुरंत नैहरे फोन लगाए देई, "माई रे, आज ऐसन ऐसन बात हमरे ससुररिया में भय।" होइ गई झगड़ा। यही से मोबाइल के जमाना अच्छा भी है तो खराबो है। अच्छा ई है, कौनो खबरिया तुरंते पहुँच जात है, और खराबी ई है कि मान लो कौनो दिन खाना नाय बना, उहो खबरिया तुरंते पहुँच जात है। कै जनी हमरे बात से सहमत हइन भइया, तनी कमेंटवा कइके बतावत जइहें। का बेचत हो बेटवा साइकिलिया पे? तुम्हें देखे से काव लागत है चाचा, हम कुछ बेचे वाला हई कि डाकिया है, चिट्ठी पहुँचावे जात है? कपड़वा देख के तोहरे समझ में ना आवत बा? अच्छा, अच्छा, तू डाकिया है। अबहिन के टाइम में कै मनई चिट्ठी लिखत हिन और केकरे यहाँ पहुँचावे जात हो? के ऐसन बा गाँव में जेकरे लगे मोबाइल ना होए, जौन चिट्ठिया पहुँचावे जात हो? तू जहाँ जात है उहाँ जाओ ना। का चला है पूछे केकरे यहाँ चिट्ठी लेके जात है, केकरे यहाँ नाहीं जात है? जेकरे लगे मोबाइल बा ओकरे यहाँ चिट्ठी नाहीं आवत? कुल काम मोबाइलिए से नाहीं होइ जाते। यह देख लो भइया बुढ़ऊ के, चिट्ठी चौपाती जैसे सबके भुलाने जाथिन। अरे घरा में केउ बा? चाची, ए चाची। ई के लदा फनाया है? देखे तो नाय लागत कि हमार कौनो रिश्तेदार हैं। के है तू और कहाँ से आवत है? चाची, मनीषा के इहे घरा है ना? हाँ, घरा तो इहे है। काहे, का होई? ई लेव चाची, लेटर पकड़ो, जाए कोन्हे दे दिहू। बड़ा बदतमीज मनई बा तो, हमही से कहत बा ले जाके अपने पतोह के लव लेटर दे आओ। रुको, अब्बे अन्हे बतावत हई। के का देवे कहो, तनी एक बार और कहो तो। मनीषा के देवे कहे है, मनीषा के घरा इहे है ना? तै दहिजरा के नतिया, सास से कहत है लइया के पतोह के लव लेटर दे आओ। तोहरे घर में माई बहिन ना है, जौन दूसरे के बिटिया पतोह के ऊपर नजर गड़ावत है? अरे चाची, पहले बतिया तो सुनो हमार। बतिया सुनी बाद में, पहले दम भर तुहे लतियाए लई। बुढ़ाए गई तेसे का बा, जांगर तुमसे ज्यादा हमरे बा। अरे माई रे, अरे बाप रे। अरे चाची, बतिया तो हमार समझो कि हम का करे आही। बिना जाने समझे नसवे हमें लतियावे लागियो। अरे हम डाकिया हई, चिट्ठी लेके आही तोहरे पतोह के नाम के। अच्छा तो तू डाकिया है? ई कहो ना कि तू डाकिया है, चिट्ठी लेके आही, तो कहो लव लेटर लेके आही कहत हो? चाची, लव लेटर ना कहत है, लेटर कहत है, लेटर। लेटर माने चिट्ठी लेके आही। ऐसे हिंदी में कहो तब ना समझिब, तो का कहत है लेटर लेके आही? हम तो कुछ औरे समझ बैठी रहे हैं। ए दुलहिन, दुलहिन, अरे जल्दी आओ, दौड़ के आओ, गिरत परत आओ, देखो तोहार चिट्ठी आए बा। का कहियो अम्मा, हमार चिट्ठी आए बा? अबहिन के टाइम में के चिट्ठी पठवत है? के पठवत है, के ना पठवत, ओका तू जानो। हलो, चिट्ठिया पकड़ो, हमें जाए दो। काव लिखा बा दुलहिन चिट्ठिया में? अम्मा, हमरे पढ़े अइबे नाय करते त कैसे जानिब कि काव लिखा बा? तनी तू ही पढ़ के बताए देव अम्मा कि हमें काव लिखा बा। दुलहिन, हमहू तो करिया अक्षर भैंस बराबर है, अंगूठा छाप है, हमरो पढ़े ना अउते। ए अम्मा, ई चिट्ठिया जौन डकिया लेके आए हैं ना, एनही से कह दो ना पढ़ के सुनाए दे चिट्ठिया में काव लिखा बा। ए बेटवा, तनी पढ़ के बताए देबो चिट्ठिया में काव लिखा बा। खाली देवे आए तेतना हमार दम भर कुटाई किहू, और कहीं पढ़ के बताए देब केतना कुटाई करबू तो तुही जनबू। अब का करी अम्मा, कैसे जानी चिट्ठिया में काव लिखा बा? ना तुही पढ़े जानत ही, ना हमही पढ़े जानित है। एक काम करो दुलहिन, आस पड़ोस में जाके देखो, अगर केहू पढ़े होई तो उन्हीं से चिट्ठिया पढ़वाए लियो, अब आके हमें बताए दियो चिट्ठिया में काव लिखा बा। यहाँ तो केहू देखाते ना है, केसे कही चिट्ठिया पढ़े के? कहाँ चला गए कुल मनइवे, मौके पे केहू देखइबो नाहीं करतीन। का लिखा बा चिट्ठिया में, हमरे कुछ समझिए में ना आवत बा। तनी पढ़े लिखे होई तो अपने पढ़ ले, तब केहू के मुँह ना ताके के पड़ता। जब नाही पढ़े लिखे हई तब ना चिट्ठिया पढ़ावे खातिर मनई हेरत हई। घरा में जब केहू पढ़े लिखे होत, ना हमही पढ़े हई, ना हमार सासे पढ़े हैं, ना हमार ससुरे पढ़े हैं, ना हमार अदमिये पढ़े लिखे हैं, तब ना बम्बई में उतना बड़ा शहर में जाके पंचर बनावत हिन। तनी दुई अक्षर पढ़े लिखे होतिन तो कौनो बढ़िया काम करतिन। पंचरवे बनावत हिन तो का भय, घरा वालन के पेटवा तो भरत हिन, भूखा तो ना रखत हिन। जाके बम्बई में खटत कमात तो हिन, बैठ के ना रहिन। लेकिन दिक्कत ई होइ कि चिट्ठिया में काव लिखा बा, काव ना लिखा बा, कुछ समझिए में ना आवत बा। कहाँ से आय बा, केकरे यहाँ से आय बा, जब केहू पढ़ के बताई तब ना हम जानिब। एसे अच्छा जे चिट्ठिया पठे हैं, चिट्ठिया ना पठाई के मोबाइलिए में फोनवा कइ दिए होतिन, तो कम से कम जान जाइती कहाँ से आय बा फोनवा। कम से कम चिट्ठिया पढ़वावे के लिए मनई तो ना हेरे के पड़ता। यहाँ खड़ी होई के केका अगोरत है ललका? जीजी, तू बहुत सही समय में आए हो। इतना जान लो जीजी, हम बहुते मुसीबत में हई। कैसन मुसीबत में है ललका? अरे तै हमसे बताओ, का करे के हम हई? मुसीबत में जीजी नाय कामे आई है तो और के कामे आई? हम तो हइये है सबके मदद करे के लिए। जीजी, चिट्ठिया लइके बहुत परेशान है। इहे चिट्ठिया तनी पढ़ के बताए देतू कि हमें का लिखा बा, तो हमार कुल मुसीबत दूर हो जाता है। अच्छा, तो इहे चिट्ठिया लइके परेशान है उ? हाँ जीजी, चिट्ठिया लइके परेशान है। उहे खड़ी होके अगोरत रहे कि केहू जनी तनी देखाई देतिन तो चिट्ठिया पढ़वाई लेत। काहे ललका पढ़े लिखे ना है? अगर पढ़े लिखे होई तो चिट्ठिया लेके का करे, एन्ने उन्ने खोजी चिट्ठिया पढ़वावे खातिर? नैहरवा में बकरी चरावत रहू का? कैसे बिना पढ़े लिखे तोहर बियाह शादी होइ गए? कौन कहीं यहाँ सब पढ़ा लिखा बटबे किहिन? सास से लेके ससुर से लेके हमरे आदमी तक सब अनपढ़ हैं। हाँ, उ तो देखही से पता चलत है। चल, कौनो बात ना है, ला तोर चिट्ठिया पढ़ देई। का लिखा बा जीजी चिट्ठिया में? अरे रुको, पढ़े देबू तब तो। लइनिया मिलावे दो, लइनिया मिलाए मिलाए ने पढ़त हई। का होइ गे जीजी? का लिखा बा चिट्ठिया में? कहत हई तनी पढ़े देव, पढ़िब तब ना बताइब चिट्ठिया में का लिखा बा। और इतना काहे हड़बड़ान है? इतना हड़बड़ान है तो अपने पढ़ के देख लो का लिखा बा। अच्छा ठीक बा जीजी, पढ़ो पढ़ो का लिखा बा। जीजी, अब तो बतैबू का लिखा बा चिट्ठिया में? का होइ गे जीजी, केस तू चिट्ठिया पढ़ के रोवे लागिउ? अरे मोरी माई रे। अरे मोरी जीजी हो। का होइ गए? कैसन रहिया के बीचों बीच रोना पिटना मचावा? अरे का होइ गए भौजी, चिट्ठिया लइके काहे रोवत है? अरे मत पूछ चमेली, लागत में चिट्ठिया में कुछ बुरा खबर लिखा बा। का होइ गए हो दुलहिन, काहे रोवत है? का लिखा बा चिट्ठिया में? चाची, का चिट्ठिया में लिखा बा, वो हम ना जानते। जिज्जी चिट्ठिया पढ़ के रोवे लागिन, तो उन्हें देख के हमहू रोवे लागे। ए बनवारी बहू, चिट्ठिया पढ़ के काहे रोवत है हो? का चिट्ठिया में लिखा बा कि पढ़ के तू रोवे लागिउ? अरे मोरी चाची हो, चिट्ठिया पढ़ के हम ना रोवत हई। तब काहे रोवत है बनवारी बहू? रोवत हई ये मारे, काहे कि हमरे पढ़े लिखे अइबे नहीं करते। जब तू पढ़े लिखे ना है, तब का झूठ मूठ के चिट्ठिया लेके पढ़त है और रोवत है? अपना तो रोते है और सबके रोआवत है। अरे बुढ़ंचो, तोहरे पढ़े आवत है, तू ही पढ़ के सुनाई देव। कैसे तू हमरे सास के बुढ़ंचो कहू? पुरनिया मनई से कैसे बात किया जाए, तोहरे तमीज नहीं है। अरे माई रे, अरे बाप रे, हे भगवान, अरे छोड़ रे चमगुदरिया मुँहझौंसी। देख लेब, तू सबके देख लेब। आयु कहियो हमरे घरे कुछ मांगे, तब वही लागे बताइब। अकेल जान पाके सबके हमरे ऊपर टूट पड़ियु। ई तो कम रहा, भागी जायु सीधे यहाँ से, नहीं तो और पकड़ के अब्बे लतियाइब। बताओ चाची, झूठ मूठ के जिज्जी घबड़वाए दिहिन। जब पढ़े लिखे ना है तो कह देतिन हम पढ़े लिखे ना है, तो का झूठ मूठ के चिट्ठिया लेके भिलभिलात रहिन है? अरे माई रे माई, कुलिन मिलके हमें बहुते काड़िन। लागत बा कमरिया हमार गए। यही से मोबाइल के जमाना ठीक है, चिट्ठी चौपाती जमाना नाय ठीक है। चिट्ठी चौपाती पढ़ऊ तो आवे के चाही। यह देख लो, चिट्ठिया नाय पढ़ पाए तो कैसन काड़ी गए। तनी दुई अक्षर हमहू पढ़े होइत तो आज ई दिना ना देखे के होते। रुको, यही लागे अपने माई के फोनवा लगाए के पूछत है कि काहे ना उ हमें पढ़ाइस। हेलो, के माई? और बिट्टी भले है? का भले है? खाक भले है? पहिले ई बताओ माई, तै हमें काहे न पढ़ाए लिखाए? काव नाय तोका पढ़ाए लिखाए? तोर पढ़े के मना रहा है? सबेरवा हम तोका स्कूलिया पहुँचावे जात रहे और सझवा के पूरा स्कूलिया के लड़किये तोका पहुँचावे आवत रहिन है। जब तोर पढ़े लिखे के मना रहिबे नाय किया, तो ओमे हमार कौन गलती बा? जेकर पढ़े के मना रहा, ओका हम पढ़ाए। अब जेकर पढ़े के मने ना रही, ओकर हथवा पकड़ के हम पढ़ावे जाइब? नाही माई, हम समझ गए कि ना पढ़े लिखे से का होत है। ठीक बा माई, फोनवा रख, नमस्ते।